का भाई, रुका तब। का हुआ है? कहाँ जात है? अरे जात है गैस सिलेंडर भरावे। यार, हम तोहका देहे, कालव भराया, परवो भराया, का करता हकू गैस ये? अरे काले परवही नाई, हम पाँच गैस भराई चुका बाटी है। पाँच सिलेंडर? और का, ई तो पड़ोसी का है, मांग के ले जात ही। का करे कुल भरावत है? गैसिया कुल खपत ना होई जात बाटे है, खतम होई जाए गैस, का करब, भराई धइ लेत बाटी, काम चले अपन। 6 महीने खातिर? तब का। जा। कहाँ घमवा में परेशान है हो? ये देखा, हमें रोको को जाते हम गैस भरावे। अरे यार, रुकत्या, ये एक गैस सिलेंडर बा तोहरे? अरे राजू, हम जानता, हमरे पास पाँच गैस सिलेंडर है, दू ठो भराई धई, तीसरा है, दू ठो भियन परव भराई, जानता है कि नहीं, गैस ओस खतम होई, का होए? अच्छा, कुल भरउबे ही ले आके। हे देखा, हमार मेहरारू ना लकड़ी से खाना नाय बनवत, उ बहुत बिगड़ी भम्मे ने, तब हम निकला ही दोपहरी उपहरी में। जा फिर भरावा। हाँ, जाए हटा। जा, कुल गैस खतम कर देत भराई भराई, जा। कहाँ जात हू एका घेर्रावत? हमार मनसेधू परदेस बाटे, गैस चुकी बा, जाते गैस भरावई, तो घरे बा वो नाई। एक्को सिलेंडर और घरा बा तोहरे कि नाई? हमरे और एक्को नाई बा, इहे एक्कै बा, जाते भरावई। सुना, तू तो सही करत हू, तोहरे एक्कै बा जात हू भरावई। हम कइयो मनई से पूछे ना, केहू पाँच भराएन, केहू छह भराएन, केहू आठ भरावत हन, कुल भराए भराए धई लेत हन घरे में। और कहत हन गैस नाई मिलत बा, जेका एक काम बा आठ भरावत हन, तो गैस कहाँ साटे? सरकार देत है कि महीने में एक सिलेंडर सबके मिल जाए, आराम सब चलत रहा, खाना पीना बनत रहा। ये सब हाई परी बाटे। जब सुने हैं सिलेंडर गैस कम होत, गैस कम होत ना, जितना घरे में सिलेंडर पड़ोसी के मांग मांग ले जाए, भरा भरा घर में धरते हैं अपने। जब छह छह ठेका गिने आठ आठ धरे हैं तो गैस कम न होए। अब कहत हैं सरकार गैस नाई देत बा, गैस बा, सिलेंडर कम होई गया, अब सब खिए सिलेंडर खाली केहू बचा नाई ने। तू लेके जा अपन भराई, अब खाना वाना बनवा जा। हाँ, ठीक बा। पहुँचवाई दे क्या? नाही, रहाई दे। जा लेके तब।